बहिनिया, ए बहिनिया, मोटकी, ए मोटकी, अपने भूख प्यास से जानत हो कि हमरो जानत हो? देखो ई, यह मोटकी भैंसिया बैठी बा हथिया, कब्बे नाई से गोहरा गोहरा मरी जात है चिल्ला चिल्ला, बोलत नाई है, काहे नहीं बोलतिस रे? हमरे बोले से पहिले तू आई गई अम्मा, तो कैसे हम बोली? पहली बात तो ई है कि तू हमें अम्मा ना कहो, और तोहार हम अम्मा अम्मा नाई होई। हुआ तो अपने महतारी कहिया खाई गई तू, अम्मा अम्मा कहि के हमहू कहिया खाई जाबू। हाँ, और हमें अम्मा कहे वाली हमारी बिटिया है, और तू आज के बाद हमें कहियो अम्मा कहियो भर ना। हे अम्मा, हमरे होते हमार महतारी मरि गए, अब तू ही हमार अम्मा हो। ई रिश्ता तो झुठला नहीं सकती हो। भले तू हमार सौतेली महतारी हो, लेकिन महतारी तो महतारी होती, तू ही हमार अम्मा हो। ई फिर तोहे मोटकी परेशान करे लाग अम्मा, एका समझाए दे मोटकी भैंसिया का हथिया कहिया कि हम तहार बिटिया होई, तू खाली हमार महतारी हो, इनके महतारी नहीं हो। समझाए दे अन्हे, नहीं अन्हे झोंटा ओंटा उखाड़ के मार डारब हम। इहे तो इन्हें समझाई थे कि तहार महतारी होतारी नहीं होई, हमें अम्मा ना कहा करो। तहार महतारी गई धुरिया धाम से, उछिंद होई गई, तुहू चली गई होती वही लागे, तो का करे मुसीबत झेलित हम। हमें आज के बाद अम्मा अम्मा कहियो भर ना। कौनो उछिंद काटे भगवती माई लई जाए, उछिंद होई जाए, यका हथिया का पसंदो नाई करते। पसंद कई लेते तो यका भतार काटी कहीं अखमुन कई दीत, लेकिन कैसे पसंद करे? खाए खाए मोट के भैंस से 14 चाँड़ भय हई, तो के हथिया का पसंद करे? बाप मारे दुलार दुलार में खवाए खवाए के 14 चाँड़ बनाए देहे बाय, तो के मोटकी भैंसिया कहिया पसंद करे? ए भगवान, यका कि तो उठाए लई जाते, कि तो यह घर से डोलाए देते। हमार मरन मौत किहे बाय, जात यह घर से हमरे, हमहू सुख शांति से रहित। यका हम देखा नहीं चाहित, और यका देख लेई थे ना मोटकी भैंसिया कहिया ना, तो ये हमरे सौतिनिया का, यका महतरिया का मुँह देखात है, और जो तो हमार एक परई खून घटी जात है, कहाँ ले जाई यका उछिंद कई दी, डोलाए देई कि हमरे आँखी सामने कहियो परे ना। लेकिन अब काहे हमरे घर से डोलिहैं? अब हमरे घर से ना डोलिहैं ये। कौनो उम्मीद नाई बा कि इनके बियाह गौन होई, अपने घरे जइहैं, अपन दुनिया बसइहैं। अरे, ये अब खाए खाए 14 चाँड़ भय बाय ना, यही हमरे छाती भौरी लगाए। अब कहूँ ना घुस के, यका के हथिया का पसंद करे और के अपन पतुआ बनाई का लइके जाए। कुछ ना कुछ तो अब हमें करही के पड़े। कौनो जुगाड़, कौनो दिमाग लगाई हम, यका भतार काटी का अपने घर से हम डोलाई। हाँ अम्मा, कौनो न कौनो व्यवस्था करो, चाहे बियाह गौन कई के पठाओ, चाहे इन्हें कहूँ कुआई नारा महिया ढकेल दियो, चाहे कहूँ बेच बिखिन दियो। हमार बाप नहीं रही गए, हमरे बाप का सारा प्यार दुलार जौन कुछ है, सब ये नहीं खाए। जब ये घर से डोलिहैं, तब हमें कुछ मिले, नहीं हमें मिले ना। जितना जल्दी हो सके अम्मा, उतना जल्दी इन्हें यह घर से डलाओ, नहीं इन्हें हम ही गटई उटई दबाई के मार डारब। उहै तो, उहै हम सोचित है कि कौन मेर यका यह घर से डोलाई। हमहू तो यका यह घर में नहीं देखा चाहित है, लेकिन का करी, जब कौनो दहिजरक पूत इन्हें पसंदे नहीं करते, तो कैसे यका हम यह घर से डोलाई? कहूँ उछिंदो नहीं होत, दुखो बेराम नहीं होत कि मर जाए, कहूँ एक्सीडेंटो पेंटेंटो नहीं होत कि उछिंद होई जाए, वराई जाए। का करी हम? कुछ न कुछ, कौनो न कौनो उपाय तो हमें लगवही के पड़े। ऐ भवानी परे जाए बहिनी, करे आए रहन काव, करे लाएगन काव। आए रहन पूछे खनवा बना कि नाई बना, भूख बहुत जोर लाग है, यह महाभारत में फंस गयन। अम्मा, खनवा तो बनी गए है। यह देखो, फिर कहीं अम्मा, अम्मा, अम्मा हरदम हम्मे लगाए रहती। अब्बे यही चुल्हा में से लुगिया निकाल के तहार मुँह दागी देबे कि तब आज के बाद ही तोरे जबान से अम्मा शब्द नाई निकरे के चाहे। ठीक है अम्मा, नाई कहब। लागत है कि लुक्कवा निकारे के पड़े। अब लुक्कवा निकार के इन्हें माई का दगही के पड़े। नहीं अम्मा, तुहे लुक्का नहीं निकारे के है, का लुक्का निकार के दागे के नहीं बे। अरे लुक्का निकार के दाग देबू ना, दहिजरक पूत नास कटे और नहीं कौनो एका पसंद करिहैं। जितना जल्दी हो सके, जितना जल्दी एका बियाह गौन कई के बेच बिखिन के कौनो मेर घर से डोला उछिंद करो। हाँ बच्ची हाँ, चिंता ना करो, जब तक एका यह घर से डोलाए ना दियब ना, तब तक हम दम ना लियब, बैठब ना हम शांति से। चलित है अब अपने बहिन से अब्बे हम बात करित है एका। चलित है कौनो न कौनो दिमाग अब हम जरूर लगाइत है। चट मंगनी पट बियाह कई के यह घर से एका हम डोलाइत है अब। का बताई बहिनी, कवन दुख हमार है कि हमरे पैदा होते हमार महतारी मर गए। एतना कुलच्छनी है ना, हमरे समझ में ये नहीं आवत। का करी बहिनी, हम्मे अपने महतारी की प्यार नहीं मिलत। जब जब एन्ने अम्मा कही थे, तब तब हम्मे कुलच्छनी कहती। कहियो ना भाई कि हमार महतारी हुए न अम्मा कहे हुई, तो हम्मे बच्ची कही के गले लगाए हुए। जब हुए तब हम्मे गरियाइन गरियाई करिए। अब हम ये भगवान से प्रार्थना करे थे, हे भगवान, अगर हमरे ना रहे भी इन्हें सबका खुशी है, करित है कि हम्मे ये दुनिया से उठाई ल्यो और हमरे बाबू कहिया सही सलामत रख्यो, हमरे बाबू कहिया खुश रख्यो। हमरे बाबू के सिवा हमरे पास कुछ नहीं है और हमरे बाबू के जिंदगी में हमरे सिवा कुछ नहीं है। हमरे बाबू का ध्यान रख्यो भगवान, हम्मे ये दुनिया से उठाई ल्यो। हमरे महतारू का, हमरे बहिन का, सबका ख्याल रख्यो। अगर हमरे ना रहे से हमरे घर परिवार का सुख शांति मिलत है, तो हे भगवान, काहे नहीं हमें उठा लेता ये दुनिया से? उठा ल्यो भगवान, हमें उठा ल्यो, हम नहीं जिया चाहते, उठा ल्यो भगवान। हे भगवान, अबहीं तक हम नाई चाहत रहन कि अपने बाबू का अपन घर परिवार छोड़ के चली जाई ये दुनिया से, मर जाई। जिया चाहत रहन भगवान, हम जिया चाहत रहन, लेकिन का करी अब? लेकिन अब हमरे मरे पर हमरे घर परिवार का सुख शांति खुशी मिलत है, तो हम मरा चाहित है भगवान, अब हम नहीं जिया चाहित। हमरे घर परिवार का, हमरे बाबू का ध्यान रखो, अब उठाओ ये दुनिया से भगवान, उठा ल्यो। देखो समधिन, और देखो भैया, यह हुआ हमार लड़किया। हमार लड़किया कैसे लागा आपका? लड़की तो तहार बहुत सुंदर है, लेकिन हमें लड़की सुंदर नाई चाही। हमें अंदर के ओकर दिल साफ हुए, हमें ऊ मेर लड़की चाही कि जे हमार सास ससुर के, अपने पति के, नंद के, टोला मोहल्ला, नात रिश्तेदार के इज्जत मान सम्मान करे, हमार घर दुआर संभारे। हमें ऊ मेर लड़की चाही। ई मेर लड़की नाई चाही कि हमें सुंदरता लइके चाटक है। अगर तोरी लड़की के अंदर ई सब गुण है, तो आपका लड़की हमें पसंद है। हमरे बहुत बड़ा घर दुआर सब कुछ है, धन दौलत, कौनो चीज के कमी नाई है। हमारे पूरा घर का जिम्मेदारी मलकई संभाल ले जाबू? हाँ हाँ सासू अम्मा, हम सब संभाल लेब। अरे समधिन, तू चिंता ना करो, जवन जवन तू चाहत हो, उ सब गुण हमरे बिटिया के अंदर है। हमरो इतना बड़ा घर दुआर है, हमारी बिटिया चौका बर्तन खाना सब कुछ संभाल लियत है, गोरुआ बछरू देखे, खेतो काट निराय चली आवे। हमारी बिटिया इतना काम काजी है कि सारा घर के जिम्मेदारी संभाले है, सारा काम यह करत है। सारा दिन कहूँ यहर कहूँ यहर कहूँ, उनके दुआरे कहूँ उनके दुआरे, हम बैठी उठी रहित है, यह बिटिया हमार सारा काम करत है। समधिन, कौनो चीज के शिकायत के मौका नाई पैबू, अगर हमरे बिटिया का अपन पतोह अपने घर के बनाए लिहू तो। हाँ हाँ समधिन, बस इहे कुल हमहू चाहित है। और दान दहेज नाई चाहित, गोरहर गाल महिया कुछ नहीं रखा है, हाथे में गुन हुए बिटिया के, बस एकरे सिवा और कुछ नहीं चाही हमें। भैया हो, तुहैं पसंद है लड़किया? अम्मा हो, जब तुहैं पसंद है तो हमहू पसंद है। बस समधिन, अब जानो कि रिश्ता पक्का है। अब जल्द से जल्द आपकी बिटिया का अपने घर का पतोह बनावा चाहित है हम। हाँ समधिन, हमहू यह चाहित है कि जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमारी बिटिया आपके घर के लक्ष्मी बन जाए। तो अच्छा समधिन, अब हमरे सबका जाए के इजाजत दियो और शादी का तर तैयारी करो। तो शादी के तोहरे सब जनी तर तैयारी करो समधिन, और पंडित से शायद पूछ के दिन तारीख धई के फोन कई के हम बताए देब। नमस्ते समधिन जी। नमस्ते, नमस्ते। अरे वाह अम्मा, अरे वाह, का चूतिया बनाई इन्हें सब जनी कहिया, कतना मजा आई गे हम्मे। बच्ची, ई हमार आइडिया नाई रहा। शुक्रिया बोलो ई तो अपने मौसी कहिया बोलो। ई तोहर मौसी हमार बहिन सारा आइडिया दिही है, यह मटकी का यह घर से डोलावे कहिया। बहुत बहुत thank you, thank you हमार बहिन, thank you. अरे दीदी, एमा शुक्रिया और thank you बोले के कौन जरूरत रहा? अरे हमार बहिन हो, तहर मदद किहन है हम कि सुख चैन से रहो, ई मोटकी यह घर से डोले, हंसी खुशी से तहर जिंदगी, तोरे बिटिया की जिंदगी बीते, यह घर से मढ़ बोझ हटे। अब एक तीर से दुई निशाना होए। अरे हमार बाबूजी, अरे हमार बाबू, हमार बाबू, अरे हमार बाबू। अरे हमार बाबू, अब हमरे बिना कैसे रह पइबा रे बाबू? हमार बाबू। अरे, ऊ अवजिया तो नाई लागत है, जनी लड़किया कहिया हम देखी के गए रहन। खैर, होइ सकत है रोत गावत हुए अवजिया बदलि गए हुए। अरे हमार बच्ची हो, अरे हमार बच्ची, कुल सुखा तो तुहैं हम दिहन बच्ची, लेकिन जौने सुखा खातिर तू तरसे आयो जिंदगिया भर, उ सुखा हम नाई दे पाएन रे बच्ची। अरे हमार बच्ची, अपने सखिया से कौनो कसरिया न छोड़न। अब कौनो गलती हमसे भय होए रे बच्ची, हम्मे माफ कइ दियो रे बच्ची। अरे हमार बच्ची, हमार बच्ची हो। ए बहिनी, अब रो गाओ ना, जल्दी जाओ। वहाँ दुल्हा ठाकुर खड़ा होइके अगोरत है, देर होती बा। सर सामान सारा लदाए उदाए के बाकी बाटे। और ए बच्ची, जाओ अपन गाड़ी बैठी जाओ, अब मुँह अच्छे से ढाके रहो, मुँह उघारियो ना। जब तक रात में तहार दुल्हा तहार मुँह देख ना लेहैं, ओकरे पहिले केहू तहार मुँह देखे ना। हाँ ठीक है अम्मा, मुँह ढाके रहबे, जवन कहे है वैसे वैसे करबे। चलो दीदी, आज तोहरे मूड़े पर के बोझ उतरि गए, तहार मढ़ी उतरि गए, तहार चिंता टेंशन दूर होइ गए, अब सुख चैन से रहो। भेंटि लो बुढ़ऊ, भेंटि लो अपने बिटिया का, जितना अपने बिटिया का गले लगाई के रोई पाओ, उतना देर तक रोई लियो। आज के बाद तोहरे बिटिया का नैहरे महिया रोजी न हुए, लात न धरे देब हम। अरे वाह, आज तो हमार मजा आइ गया। का करो मटको, बैठे बैठे खात रहू, 14 चाँड़ यस भैंस यस कोल्हू यस भय रहू, तुहैं केउ पूछते नहीं रहा, जे देखे आवत रहा, जे दूरिये से भाग जात रहा। उ तो हमार मौसी इतना बढ़िया आइडिया दे दिही, देखाई दिही हम्मे, अब बियाह तहार कइ दिही। अब जाओ, डोलो हमरे घर से, बढ़िया रहे, अपने पापा के, अपने अम्मा के हँसी खुशी से रही। अब सारा प्यार हमें अपने पापा के अब हमें मिले। गई मटकी भैंसिया, आह, खूब मजा आइ गयो, अला लगनिया, अला लगनिया। जाओ भागो दादा, सुख चैन से रही, हमरे महतारी धियो के टेंशन हटा। लेकिन हाँ, इतना याद राखियो, अपने घरे जाओ, तहार मर्द सास ससुर तुहें दुरिया ही भगाए, मोटका भैंसियो हथियो ना, तो हमरे घर के चौखटा ना लांघियो। दुनिया में जाओ, कहूँ बूड़ धस के मर जाओ, लेकिन हमरे घरे ना आयो। जैसे तहार घुघुटवा उठा के देखिहैं ना, जुत्ते तुहें लात मार के भगाए दिहैं। अब वह भगाए दिए, जैसे घर वाले जनिहैं, जुत्ते वो झटवा पकड़ के तहार बहिरे भगइहैं। अरे वाह, अब तो खूब मजा आई रहा, और खूब मजा आए आ गया भाई। अब रोना धोना बंद करो, विदाई के मुहूर्त निकरा जाता है, लड़की लेके जाओ और शादी ब्याह के हमरा सबके ऊपर थकावट है, हमरा सब आराम करी, ले जाओ, ले जाओ अब। हाँ, हाँ, सासू अम्मा, अब विदाई के मुहूर्त निकरा जाते हैं, अब विदाई करो, हमरो सब लेके जाई, हमरे घरे आगो कार्यक्रम है, सब कुछ वो देखभाल करे के है। का करी दामाद बाबू, हम तो कब्बे नाई से विदा करी थई, ये बुढ़वा अपनी बिटिया के ये पकड़े बा नहीं छोड़त बा। छोड़, ए बुढ़वा, छोड़, छोड़, ले जाए दे का अपन मेहरारू, ले जाए दे, छोड़। जा हमार बच्ची, अपन ध्यान रखियो और अपने घरे अपने सास के, नंद के, ससुर के, देवर जेठान के, अपने घर परिवार का सबका इज्जत मान सम्मान रखियो। काम बूत किहो, कौनो शिकायत के मौका न दिहो हमार बच्ची। ठीक है बाबू, हम चलित ही, हम तो आपन ध्यान रखबे करब, तुहू आपन ध्यान रखियो, टाइम टाइम से खाना पीना खाए लियो और हमार चिंता टेंशन ना किहो। तहार बड़का बिटिया बहुत खुश है बाबूजी, बहुत खुश है। नमस्ते बाबूजी। खुश रहो हमार बिटिया, चली गई हमार बिटिया आज। ए बाबूजी, सगलकी बिटियावा तहार नाई विदा भा है, सौतेली बिटियावा विदा भा है। अब यह बिटियावा का तनका चेत लियो। उहै हमारी बिटिया रही और उहै बिटिया हमार सहारा रही, उहै बिटिया हमार ध्यान दियत रहा यह घर मा और हमार केउ ध्यान नहीं दियत रहा। आज हमारी बिटिया चली गए, हमार सहारा टूटि गए, हमार उम्मीद टूटि गए। अब हमार केउ नहीं है यह घर मा। अरे हमार बच्ची हो। हाँ, हाँ, बुढ़ऊ, वह तहार बिटिया रही, और तो तहार केउ बिटिया नहीं हो, वह तुहे मानत महाती रही, और तुहे सब मारत गरियावत रहा। अरे प्यार मोहब्बत वाला काम करो, तब तो सब तुहे चाहे, तू वही बिटिया को मानत महात रहो, यही नाता वह तुहे मानत महात रही। अरे हमरो सब का मानी मोहाई देखो, तो हमरो सब तुहे मानी मोहाई, लेकिन काहे हमरे सब का तू मानो मोहाओ? हमरे सब तो तुहे काटे दौरी थे, काटे ना। अब गए तहार बिटिया बुढ़ऊ, अगर हमरे सबके साथे हँसी खुशी से रहबो तो रहो, और नहीं वही खटिया पर पड़े पड़े तू सरो घुलो गंधाओ। और ई न सोचो कि तोहरे बिटिया का हँसी खुशी से बियाह कौन कई के विदा किहन है। अरे अपने मूड़े के बोझ हलुकायन है, बोझ मढ़ी दूर किहन है, मढ़ी बुढ़ऊ, अब मरो तू।